का माई? का भैया? कैसे राज का चले, बताओ? कैसे बताई है? अब इतना दिन होता परदेसी आई है, तब बरंडा बने, तब तोहार चश्मा बन जाए, खेत गबड़ा में नौकर बन जाए, बिजली के बिल बाकी में ओ कुल काम होए। अब सब आई है, क्यों नाम लेते हैं, आखिर दे लेके। अब ऐसा तो रहबे की है। अच्छा, तो कमात है, तो उठा उठा दे दे भाई के, दे दे भाई वाला बढ़ा रहा थे, ठीक है, कमात है तो। अब बताओ, उनका ठाला चलत बा, हमरे समझ ना होता, बड़े गाँव मनई जाते कमाए, परात लिखावत सब बा। कोठी बंगला बना लेता। अब इनका सब जब देखा ठाले, ठाले चले। अच्छे अच्छे पैसा मांगे तबे ठाला आवत इनका सबके। पूछा ना, जब देखे ठाला आवत ना, तो आवे घरे रहई है। जैसे तू से जिए ठाला आवत तो ठेला चलावा, ठेला ले चलावा घरे आए के। हाँ, और का? ठेला चलावा, बेचा। बेटवा हमार कर ले कैसे बड़े हम कर के धरी। बात सही हो गए हैं। हम कहबे है, तू बोलावत पहले। डर। धीरे सच के बोलावा। जोर से चिल्लावा, जान जाए कुछ कह दे बोलावा था। अरे माई त अंदर वहीं सुनत हुई, आए हैं, आवे तब ना। अंदर, एकदम सुनते ना में गुस्सा लागत। का भैया? बोले। का? कुर्सी, परदेसिया है ने? तब का? दिन रात कुर्सी लगाए तो कुर्सी, कुर्सी। का है? कुर्सी लेके चलाया, उसे ना खड़ा नहीं बहुत का। अब जाना था, देख कहाँ बैठा है, पीछे बैठे, ठीक है यहाँ। हाँ, अरे चला ठीक है, कोनो बात नहीं। पाछे बैठे, छोट हो जाएंगे। ना, ये नाते छोट बड़ा कुर्सी नहीं। लेके आन, चला ठीक बात, चला बा। हाँ, तो बुद्धि भैया सीखे हम। बोलाए ही ना थे ना। हाँ। जैसे तू सब परदेस आ गया, हाँ। 10 दिन बीत चुका, लमसम चला जाबा, 13-14 ले मान ले। भाई, तू का करे घरे बैठ के? हम जानते हैं। तो ये कहत है कि इतना दिन सोचत रहे कि भैया यहीं कमाई के घर दुआर बने, एक बरंदा बनवावे बाटे, तू सब कह रहा पैसा भेजे, बिजली बिल बकी बाटे, आ तू कहा कि हम देबै। अभी माई के आँखी मोतियाबिंद होई बा, तो बताए रहे। हाँ, बताए तो रहे। त ऑपरेशन ना होई, माई आन्हर हो जाए, के खियाई दू कबर? तो ऑपरेशन कराए दे ना। कराए तो देइत हम ऑपरेशनवा, पैसवा कहाँ बा? तो पैसवा जौन थोड़ा बहुत लागे, हमहू देब ना। थोड़ा बहुत ना लागे, डॉक्टरवा कहे 40,000 लगे, दोनों आँखी करे। ऑपरेशन एक बार में एक आँखी के होत है। चला, एक ही होत है ना, लेकिन पैसवा जब देहे रहबा, 15 दिन बाद ओकर करा ले। अब बिजली के बिल भरे के बाटे। कुल खर्चा भैया संगे बता देत है, कितना कितना कमाई थे, जनता ही है। तो बाद में कुछ कहा जिन देखा, बताई थे। ए भैया। माई मूड़ सनक चुका बाटे। तू से कैसे मांगबे जिन करा? चला उहे खेतवा बेच देत है जे। हाँ। खेतवा बेच दे, कुल बिलिया बिलवा, जैसे जितना कुल बा, आवा बा, कर्जवा कुल, कुल दे दिन का सबका जी छूट जाए ना उनका के। ए बूढ़ा, ए, कैसन खेत बेचे के बात होत हो? आई तो है, वो कै रुपया देहू हमके? कै रुपया तो मांगू है, इतना बड़ा बेटवा तू कैसे खेत बेचे के बात कह दू? अरे, अब बेटवा के ऊपर कुल मार चपट पड़ा जाता है, ये कहाँ से दे बेटवा, जब तोहते अटते ना आईने। तू बेटवा काम बा, चाहे जहाँ से मन तहाँ से दे। जब वही बड़के के शुरुए स्कूल जवन धरे रहू, निकाल निकाल देत गऊ, खेतौ बेच के देत गऊ, अब फिर वही सीखे खेत हम फिर बेच के दे दे। अच्छा, चुप रहा, ज्यादा बड़बड़ नहीं बोला। हल्ला करे आए हो ये? बड़बड़ देते हैं। बैठा था ना, हम बतिया थे ना। तू शांत रहा था, वही के सब फायदा उठावत है। बड़ा फायदा उठावत है। हम ही कमाई कमाई कमा कुछ के कुछ दे देते हैं। उहे फायदा उठावत है। एक ही हमरे बेटवा बाटे, ओके भी हमें सोचे के बाटे। वही चक्कर में सोचत आई थे दिन रात। हाँ, तो ऐसा ना हमने, तुम्हारी बहुत जौन हो, माई, ई छोट कुल हमारी से कुल दे ले ने। अरे कुल तो तोही घर दुआर कुल अब कितना खर्चा होइ गया, बिजली बिल अलग दे, दवाई में अपन कराई, दवाई तोहार कराई, आन्हर होइ जाओ, फल फूल मिलत बाटे, खाए नाहीं पाओ तो सांस फूला, बीपी बढ़ जात बा। ए भाई, ये काहे तू अकेले परेशान है? ई ना, सुना हो, जब एनहे कुल देहे हैं, त करत हैं, त कौन बेजाय करत हैं, करही चाहे। है ना? अब तू जा, ये जौन गहना बेचारा, वो माई के अटैक जब आ जा, दवाई भरे ही, पैसा क्यों दे रहा? आज अरे, त 80,000 रुपया लग गए दवाई में। अटैक कहा माई हमार बच गए, बड़ी माई, बहुत जने होते मर जाते। वो पता नहीं बैंक में धरा गया, माई दवाई में लगा, ये तो बात बनावत है। जबरदस्ती हरदम तू पहली बात घरे रहता नहीं ना, एंकर चाल तू जानबा ना, कहाँ गा कुल पैसा। अच्छा, तू चुप रहा, जब तू जने बतलाते तो का बोलते टपक पड़ते बीच में? काहे ना बोली, हमार बेटवा इतना बड़ा बाबा, हमें चाहे। बेटवा इतना बड़ा, बेटवा हमारा हुआ, बेटवा बड़ा तो का है? मुंह लटा के बेमतलब जब दूसरे अच्छा, बोलते तू जा, तू जा, बात हम काहे जाई? हमारे बेटवा से बात हमार आदमी सीधा साधा पाए हो, तू सभी जब हो तबे हे भाई, अच्छा चुप रहा, सुना खाली बोला मत। पैसा माई की आँखी का ऑपरेशन के कराए? भैया देखा हम रहित ना घरे। हाँ, अरे घरे ना रहता, ये कह के तू हमारा दिमाग खराब कर दिया है। अब आई है ना? हाँ। पैसा दे दे, हम अखने। अरे दे दी ना, चला यहाँ कराए दे। ये सब ऐसे पापा के भर देइहीं, भर भर बेकार कइ देइहीं। चला कराए दे ना। वो चाहत हैं हम ही कुल पैसा धरी। ऑपरेशन करा माई के। बहुत बढ़िया। पैसा लिया है? ठीक बा, ठीक। हाँ, पैसा कुछ बा तोरे पास? अरे, जो 1500 दे दे भैया। हाँ। तू जाया जिन, हम बच्ची के संगे जा, छोटके बच्ची के। हे हो। तू जिन जा। नाई जा, नाई जा। चल बच्ची, चला तू कराए जा एक काम करा तू, हाँ, तू छोट है, आँखी कपड़े, एक आँखी कपड़े पे तू कराई दे, एक हम कराई दे। अरे तू ई नाई, वो काहे जाई हो? तो ऐसा ना, तू तो रोजे लिया के हमें जात है। अब वो चार दिन बाद चला जाए, एक दिन चला के नाही, वो ना जाई, वो ना जाई। तू का चिल्लात हो? नाही, जेके दे, उहे तो देखा बच्चे, एक दिन तू करा देखे जा ना। अब तू चला जा। भैया, बिजली बिल बाकी बा। है तो 10 दिन बाद तबे चलिए, कराए दे। माई बिजली वाला पर फाइन लगे लागे। बिजली बिल के दे? सब दे ही। तो देत है। सब दे ही। या तो दे भैया, ना तो ये कहे का हम तो कहते कटवाई दे। एक बात के हम लइनिया फैले बिला भर के कटवाई दे है। हमार मना करो ना, पापा कहते तोहरे चला जाए, हम ही सब बहकाई बहकाई जवन भरे उन्हें निकलवाई दे। हे हो हे, हाँ देखा के तोहे बोलावत के गाड़ी लेके जा देखा था। हे भैया, देखा हमार चलत ना है। मतलब पैसा नहीं, पैसा मिल जाए, जवन कहीं बिल्कुल मिल जाए। माई देखा, तुम्हें एवे तुम्हें भेजत है का बाहर आई है? अरे जब तू नहीं आँखी के अंधी नाई है, क्यों देखा आई है? सूरत का रह लेन 4 महीने, 4 साल से। नहीं एकर चला पापा, बाहर में चला। देखो भाई, देखो। बेटवा, अभी ये तेरा बाप बेटवा के कोई हे बूढ़ा सुना, दूसरे कहे में जिन रहा करा। तू खेतवा बेच देबू तो बेच दे, सुना, के के धमकावत है? हम धमकावत ना तोहरे बस के बा खेतवा बेच लेबू। बुढ़ऊ जियत रहन तबा या उठवा लगवा कुल लई रहे है, जा बेच लू। अरे मोरी माई। आदमी ये समनवा नाई बोले है, मुहना नाई खोले चाहत रहे। उ न तोहरे बेटा उहे दे, न तोहरे के दे। कुल कमाइया हम ले। तो कुछ कही ना पाओ। ए माई। ऐसे ना कही पाए। घबरा मत, अबे तय बयान बदलवाए, बयान बदल जाए, चिंता नहीं कर। हाँ, अब खाली बात इनका सब जाए। अरे तरमीर उनमीर होई गया, अब का बदल कुछ हो जाए, कुछ ना कही पाऊ। तो तू अकेले नहीं हो ना। हाँ। चारों बेटउआ तो जुट गई हैं, चारों पाँचों ना। जैसे शुरुए समय कगरियाए गो, कगरियाए गो ना, तो वैसे ही हमहू तोहरे संगा कह दे। अब तोहरे पास कुछ नहीं है। अबे बेटा गुन मानत होई, चला माई खे खेतवा कियरियब ना, तभी नजर आए बोलते जाए लालच बस कुल करत रहे। हम लेहब भाई तोहर करबो न करब। जा जौन करे को कर। अच्छा, फालतू हम जा, जा तू जा, हाँ, जा, जा, जा। जा। माई देखू, ऐसन ऐसन मनई है। नारद खोज के लइ गया तो का करी? का खोज लिया है? तब तक कहा बड़ी नीक बा, बड़ी सुंदर बाटे, हाँ। ये घरे में। कैसे टिपर टिपर बोल देखत हो? हम का करी है? जुबान चलावत है। शासन लगा नहीं कब हो? शासन का लगाई जौन गेरे बाटेन, लेके टहरावे लगे। भेज दिहन, और तो कह दिन के मार मालकिन माँ मेहरारू गए हल रहे हैं। बियाह भा, उतरी नाई, दो दिन बीता नाई, लेके भैया, चल दिन परदेस। हाँ, नाई ने, आइन गौने परी सुखौने। हाँ। सुखौने पर गए निकल गए लेके त। अब रह लेन अकेले, खा लेन, अकेले मजा ले लेन। जाए त, जाए जब बहुत पछताई हैं। पछतावे छोड़े, अब अरे हम कुल कर लेते। ए, मैं लेकिन एक बात बा, जौन जमनिया बतिया आज पहली बार सुनते, झूठ बोलता। झूठ बोलता है। अरे एक जगह कराई हुई है, का पाँच छह जगह थोड़ा करा ली हुई है। अरे उतना हाथ तलवा में बड़े रोआ ई बात मैं कहूँ आता जाने ना, लेकिन हम ना जाने, बाकी झूठ बोलत है, कुल न कराए पाए हुई है। ऐसे तो पागल बुढ़ऊ है ये ना, कुल दे दे नहीं के। थोड़ बहुत कबो का दिन माई थोड़ा दे दिए, माई कहीं ज्यादा छुटवार बा दे दिए नहीं है। और कहीं हमार रहमा बेटा उगे रहा। अब एक काम करा, तोहार इलाज जौन हौ, हम कराऊ। चला हम काले चलब, हाँ। आपन कराई लेई है, जाए दे। उन्होंने कुछ कहबो न करब है। अब, ले, अब जिन कहू, भैया, बच्ची फोन लगाओ तनी। नहीं, अब ना कहबै है। जब देखा रात दिन वही फोन हाल चाल लेत हऊ। अब अरे अब आए बात देखो। अब गए बा हम हाल चाल न लेबै है, हाल चाल न ले तब छुट्टी आवे। अब कैसे बतियात रहे देखो नहीं। अरे वो तो भैया फोन में खराब होत रहता है। का कह जात है अंग्रेज, का कह जात है? इंदर परी होई है। इंदर परी ना है। देसी चिरातिया। बिलाती बोल। हाँ। ऐसे, ऐसे कही जाता है। ऐसे कही जाता है, बड़ी हाँ। ना आवता है। कहिए लेक बाटे, चली। हाँ, चल। अब इनके सब भरोसे कर्जा ना देवाई, ये सब होई गेन। अरे जाए दे। अब हमें नौकरी करे के पड़े। चला बेटवा भाई, बा उतना जांगर।